जीजी, तोहरे भतीजे के बियाह होत बा, त ऐसे सुने सराय चाउर वाउर बीना जाए? तब का करी हो ललका बहिनी, डीजे उजे बजाई का? अब बहिनी बिजुलिया त नाई ना कि डीजे उजे बजाई। अरे जीजी, डीजे ना बजाए पउबू, त कम से कम मुँहा त बजाए सका थी। और का हो जीजी, कम से कम मुँहा बजावा। हाँ जीजी, गौतू नाई कौनो सहाना वहाना। हाँ हो जीजी, ऐसा नीक नाई लागत बा सुने सराय। तिनची गौनई बजनई हुए त टोला पड़ोस वाले जाने कि इनके बियाह परा बाय, चाउर वाउर बिनाई हुए ती बियाह। अरे त बहिनी, हमन कवन बड़ी बात बा, मुँह सबके देहे है भगवान, आ सब जनी गावे बजावे जानत हू। चला फिर हुए गौनई। ए जीजी, तू ही पहिले कढ़ावा एक आध ठो। अरे बहिनी, गौनैया त हम गौबे करब, तिनची चौरो बीने जात जा। हाँ, ध्यान लगाए रहा, ढेर चाउर बीने के बा। कम से कम बहिनी पाँच बोरिया चाउर बीने के बा। अरे जीजी, तू गौनैया गावा, चौरा बीने के टेंशन ना लिया। अबे गावे लगबू ना, त सब मन लगाए के बीनी है। हाँ, हाँ बहिनी, सब जनी मन लगाए के बीना, नाहीं पता लागे गौनई सुने के चक्कर में हमार एक्को चौरे न बीना जाए। पता लागे भौजी हमार कहिहैं कि हो देखा, सब जनी गावे बजावे के चक्कर में हमार चौरे ना बीनी। अरे नाही जीजी, टेंशन ना लिया, चौरा बीनी उठे, खाली तू गौनैया गावा बस। चला फिर बहिनी, हम गावत है, सब जनी पुड़ियायु। हाँ, हाँ जीजी, तू गावा, हमरे सब पुड़ियाउब। गहिर नदिया हो, गहिर नदिया, फुलवा हलकत आवे। गहिर नदिया हो, गहिर नदिया, फुलवा हलकत आवे। दुल्हे के सिर पे ओ मौरा सोहे, दुल्हे के सिर पे ओ मौरा सोहे। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, मौरा भीजई ना पावै। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, मौरा भीजई ना पावै। गहिर नदिया हो, गहिर नदिया, फुलवा हलकत आवे। गहिर नदिया हो, गहिर नदिया, फुलवा हलकत आवे। दुल्हे के माथे वो चंदन सुआ है, दुल्हे के माथे वो चंदन सुआ है। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, बिंदिया भीजई ना पावै। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, बिंदिया भीजई ना पावै। गहिर नदिया हो, गहिर नदिया, फुलवा हलकत आवे। गहिर नदिया हो, गहिर नदिया, फुलवा हलकत आवे। अरे बहिनी, हमार त जैसे गटइये खौसियाए लागी, यक्के गौनई में। ए जीजी, लवांगी खाई लिया, लवांगी, अबे गटइया साफ होइ जाए। आ चुप रह तू बहिनी, चाउर बीने बैठी है, का जानी कहाँ से लवांगी लावे जाई। तू हूँ जवन बात करत ही दखिनहा। अच्छा हे, देखत है तू सब जनी खाली गौनइये गावत, यह चौरा बीने में ध्यान नाई न। यस ना करा बहिनी, बहुत चाउर बीने के बाय। यह जानी लिया, बहुत भीड़ बाटे। हाँ, हमरे घरे बहुत भीड़ हुअत है बियाहे में। अरे जीजी, जानत हई, तोहरे घरा भीड़ हुअत है, वैसे हमरे घरा भीड़ हुअत है। अरे ललका बहिनी, बहिनी जनती नाय, हमरे घरे तेलुआइन भत्तुआनी से जान लिया डेग चढ़ जात है। जानत हयू, पाँच छह ठू हमार खाली बुआ ही बुआ हई। हाँ, पाँचों छह बुआ आई हैं तेलुआइन से, और हमार बहिन जवन हुए 20-25 ठू। 20-25 बहिन? और का बहिनी, हमरे काका के बिटिया, हमरे काकी के बिटिया, हमरे मौसी के बिटिया, हमरे बुआ के बिटिया, हमरे मामा के बिटिया, हमरे मौसी के बिटिया के बिटिया, हमरे मामी के बिटिया के बिटिया, और हमरे फूफू के बिटिया के बिटिया, हमरे काकी के बिटिया, काकी के जेठानी के बिटिया, वनके देवरानी के बिटिया, सबकई नेवता रहत है बहिनी। अरे मोरी मैया, नाते का नात पनाते का ठेंगा। जब बिटिया के बिटिया और वनके देवरानी जेठानी के बिटिया के नेवता रहत है, तब तो बम्पर भीड़ होबई करे जीजी। त उहे तो कहत है बहिनी। अरे अबकी रहबू देख लिहू सब जनी। हाँ, का हमें बतावे के बा? यह देखा फिर सब जनी बतलाए लागिन। अरे जीजी गौतू, ई तो बात कहीं बादी में होई जाए। चाउर बीना जात बा, कम से कम टोला पड़ोस वाले जाने तो कि आज ऐसे इनके घरे सगुन शुरू होइगा। हाँ रे दखिनही सही कहत है। तो गौतू ना एकाध ठू, तोहरे खिया हम गाई थी, आ तू हमरे खिया ना गौबू? अरे जीजी, काहे ना गाउब? हाँ तो गावा, नाई हमहू तोहरे खिया ना गाउब, एका जान लिहू दखिनहा। अरे नाई जीजी, ऐसा ना हम गाय दियत हई, काहे परेशान हई? देखा भाई, सब जनी का गावे का बा, ई नाई ना कि हाँ हमही गाय दी, बड़की जिज्जी गाय दिए, और तू सब जनी खाली गुटुर गुटुर सुना। सीधी सी बात बा भाई, सब जनी गाए रहबू तब जिज्जी गइहैं तोहरे सबके मा, ना जिज्जी गइहैं इहे ना। हाँ और का, हइये बाटे का, हमही फालतू हई, सब जनी के मा गाई, सब जनी हमरे मा गाउबे ना करे। अरे जिज्जी, तू चिंता ना कर, अब्बे हमहू गाउब। हाँ, गावा हो दखिनहा, गावा पहिले तू अकाठू, तब अब्बे हमहू सुधी आ जात गाउब। दुल्हे चढ़ गईले अटरिया, कैसे सपरी। दुल्हे चढ़ गईले अटरिया, कैसे सपरी। कैसे सपरी हो रामा, कैसे सपरी। दुल्हे चढ़ गईले अटरिया, कैसे सपरी। कैसे सपरी हो रामा, कैसे सपरी। दुल्हे चढ़ गईले अटरिया, कैसे सपरी। आजा सज गए, आजी सज गई, सज गए सारे बराती। आजा सज गए, आजी सज गई, सज गए सारे बराती। कार के अंदर बन्ना बोला, नहीं करूँगा शादी, ये तो काली है दुल्हनिया, कैसे सपरी। कार के अंदर बन्ना बोला, नहीं करूँगा शादी, ये तो काली है दुल्हनिया, कैसे सपरी। कैसे सपरी हो रामा, कैसे सपरी। दुल्हा चढ़ गईले अटरिया, कैसे सपरी। कैसे सपरी हो रामा, कैसे सपरी। दुल्हे चढ़ गईले अटरिया, कैसे सपरी। लेकिन हे बड़की जिज्जी, अबकी लगन में बहुत बियाह परा बा, बहुत। अरे बहिनी, ऐसे ही तो एकदम धूम मची बा चारी वरी। जहाँ देखा वहीं बियाह, जहाँ देखा वहीं बियाह। अरे दीदी, रतिया में तो रोज डीजे गमकात है। अरे बहिनी, सबके गाँव में बियाह एकदम चालू होई गवा बा धड़धड़ाई के। हमरे मौसियाने एक बियाह परा बा, एक बियाह फुफुअउरे परा बा, नैहरे में दुई तीन बियाह परा बा बहिनी। यह जान लिया अब कि नेवता करत करत आफत होई जाए। अरे दखिनहा, खूब नेवता खातू ना जामी के, एंजॉय करतू ना। अरे जीजी, जतना नेवता ना खाब, ओतना निकरि आए। इहै जान लिया जीजी, जई बियाह आए बा, कुल बिटिया के, झार बिटिया के नेवता जीजी, झार बिटिया के। हमार त चुरकी सोटा होई गई बा। सोचत हई केकरे खिया काव दी। अब जान लिया जीजी, जई नेवता बा, कुल गार है बाय। हाँ, एकदम खासम खास रिश्तेदारी में। अब्बै छोट मोट चीज दे दिया त उहौ न चले। आई बहिनी, तोहार मनसेधू बम्बई कमात बा, दिया तू न बड़ा बड़ा सामान झारि के। और का, जवन देहे रहबू तवन पउबू ना अपने बिटिया के हम। अरे ललका जीजी मिले त मिलबई करे, मुला पैसा त चाही। देखा दखिनहा बहिनी, पैसा रहे चाहे ना रहे, लेकिन अगर नेवता आएगा त जान लिया जुगाड़ त करे के बा, चाहे जैसे करे के बा। बात त सही कहत यह जीजी, जुगाड़ त करइन के बा, चाहे जहाँ से करी। कल्लू क बप्पा के लगे फोन करे रहन, हम कहन कुछ पैसा एडवांस लइके हमरे लगे पठावा, नहीं काम ना चली। नहीं, नहीं, दखिनहा बहिनी सही किहू, बहुत जरूरी बा। अब्बे एक एक बर्तन छीटे रहबो बहिनी, तो उहे बाद में जाए के तुहे बहुत भले परे। हाँ, और का जीजी, अब देखा हमार माई जौन खास खास रिश्तेदारे रही, सकतहा एक एक बर्तन बड़ा बड़ा छीटे रही। बुआ के बिटिया के बियाहे में डेग देहे रही, और हमरे मौसी के बिटिया के बियाहे में फ्रिज देहे रही, और बुआ के बिटिया के बियाहे में अलमारी दे देहे रही, और मामा के बिटिया के बियाह रहा त डबल बेड दे देहे रहीन। अब जान लिया हमरे बियाहे में हमरे माई का खास खास सामान खरीदैन का नाई परा रहा। और का बहिनी, लेन देन होई जात है त मनई के बोझ तिनकी हल्का होई जात है। लिया ले, अब इनके सबका यही चले। कुछ गउबो बजउबो करबू, सब जनी के पंचायतिये होए दादा। अरे बहिनी कोइला, तू ही नाय गउतू अकाठू। हाँ, अपने ससुरारी कुवारी कौनो बढ़िया गवनई गावा। बड़ा बखान सुने है तोहरे ससुरारिया के, बड़ा बखान करा थियू। और का भौजी, बखान करे लायक हमार ससुररिया है, ये बात काहे ना बखान करब? अच्छा, हबे करी बहिनी, भगवान करे सबका बढ़िया ससुरारी मिले। अच्छा, गावा हो कोइला बहिनी, गावा एक आध गवनई अपने वारिक तो। मेरा बन्ना है रेशम की डोर।